काहे रजुआ? हाँ। अरे आज बिटिया का आवत हन देखे। हाँ बाबू। हाँ, त का तैयार हो यार, रहने? अरे होत बाटे राजू, दिक्कत का लेथा, कह दिए थे इन्हें। हाँ, जल्दी तैयार वार करवा रहे हो। तैयार हो जा रे बेटी फटाक से। ए, जाबा जल्दी से अपने दीदी तैयार करा के लिए हुआ। अरे बाबा है टुटुआ का चप्पड़ का ससुर मुसु दोनों जे पड़ोसी है, पड़ोसी नहीं रहा। जा, बात थोड़ा लड़किया थोड़ा सा ना पगलाई करे चाहत है बहुत ज्यादा। टेंशन जिन, हम समझा लेबे। समझा। जावा महेश कराए दो ना दीदी को। अरे? उल्टा जिन बोल बच्ची, बैठा रहते हैं भाई। जिन मूड खराब करा हमारे। अरे तू जाओ, को कह तैयार उयार रहे, जा कह तैयार रह जल्दी। ए बेटी, जल्दी जल्दी तैयार हो जे, तोका देखा ही आवत है। अरे तैयार तो होत है अब। अरे मोरी माई, सबेरवा देखा था मार बलवा। अरे तो पानी उनी का, उनका सब की व्यवस्था करबा कि सिर्फ पानी उनी सबेरवा से उहे धलिया धई नहीं पावत रहू, देखा था। हाँ, तो हम ई कुल करबे, तू करबा? अरे अच्छा। जा कह दो, जौन पड़ोसी के लिया के जा। ए बाबू। हाँ। एक सारे भेज देता, पानी सानी लिया के धई देते। पानी उनी लिया के पहले रेडी करे, खाली के अरे पानी वानी को लिया रेडी करे पाता है। तब कहता तब कह विदाई करा दे, बस लिया जाए। अरे बच्ची, अब तो का मारे जाएगा। तनी शांत टाइम उठा कर। अच्छा, राजू दीदी कहत है। बाबू, एक समझा ले भाई, सारे को उनका मारे लेके हम चप्पल है, चप्पल। शांत रहबे तैं। अच्छा, शांत। ए, हम चलते हैं पानी में तो तमाम जुगाड़ कर दे यार, कुल तनी ढेरे बोले लागत है, ढेरे बोले लागत है। टेंशन जिन बच्ची बाटी, अपने पड़ोसी कान कहाँ जाए? तब जल्दी से व्यवस्था करवा। ऐसे उठा, खमोच दे। तब पकौड़ी चाहिए वही। कुल तैयार हम करवावत हैं, टेंशन का तकलीफ है? फटाक तैयार करवावा ना, बिया भेज दे, दिक्कत का बाटे? तब हम पसंद कर ले ही, 500 रुपये दे दे, ठीक बनाए, पानी पिया दो, जो बिस्कुटे वाला। अरे और का, हम लोग जाते जुगाड़ करवावत हैं ना। दिमाग से, दिमाग से। ठीक। चला, चला, चला। चला बाबू। हे बाबू, हम थक गए। हाँ? थक गए। अब्बा, तो 4 किलोमीटर चलबा के हम थक गए। हाँ, देखा सारे बगीचे, बगीचे देखे जात बा। बगीचा, बगीचा, जहाँ देखे वो देखा, सारा आम खाई लग, देखा, देखा, हम उधर बाबा, हम नहीं जाए। पान खत्म। उपास जंगल में बाटे बच्चे। हाँ, तो हम उधर बाबा। चला। नहीं, नहीं, चल, चल। बहुत मीठ महाराज। हट धान से। बहुत मीठ महाराज। इनके कुछ न मिले। हाँ, तो कहूँ इतना बड़ा गोबर रखवा है। अच्छा, हम बेइज्जती करवा दे। हाँ, आवे, आवे, आवे। तो कहाँ होके जाता? हाँ, तो चल थे रे। रास्ता कितनी बाटे आई है? पकड़े रहे बच्चे, हमें पकड़े रहे। बाबू। अरे राम रे, हाँ बच्ची, हाँ, हाँ। कहा था कि केका दिखाई बे? केका दिखाई? मतलब, पैर आज है तो। हाँ, जाने से। नया रास्ता बाटे। हाँ, देखा। केका नहीं कहा था बच्चे? केका दिखाई बे? हाँ, चल, वहीं बताए दीजिए का दिखा। भाई, एकदम लंज पहुंच जाने को भाई। हमार हो साहब। हाँ, हाँ, सर, हमार होए। चल, वहीं हम बाबू, पहले फैसला कर, हमार होए कि ना होए? हाँ, चल, वहीं हम बताओ थे सारे ना। हाँ, हट आगे, हट। नहीं, जेका पसंद कैले, वही साथ होए। काटा जा, काटा आ जाए है, दो चार जने। हमार बिया होए, हम ना जाबो, हम ना। हाँ, नहीं, नहीं। ना, हाँ। इनके लिए आई चला। हाँ, इनके लिए। नहीं जाते, हमसे चलते ही है। हम आहू लागत बाटे। हाँ बच्ची। तू हमार सब कपड़ो ही नहीं दवाया, अपने कपड़ा ला लिए एकदम डेंट पहन से, ऐसा लागत है ना तोरे अरे, हाँ, हमरे बाप देखुआरी होए। अरे, हमार हो रे, कितना बिना तो ना इतना बड़ा बड़ा हो गया, हम दोहरा के शादी करब सारे, पागल वाले का। हमार माई दोबारा आए हैं। मार देखो। ओकर मना कर, वो देखो बंटी बबली लेके आ रहा, पावर। करे ई का ले रे? अरे ओकर बुढ़ऊ मंगाए रहे। बुढ़ऊ मंगा। ना, ना, ओकरे भावा से एकर परिचय बाटे। पहले से? हाँ। अरे, हे सारे। हाँ, हम बराते ना लिया जाओ, अगर पीहू के मार नहीं, नहीं। ना लिया जाओ। ए, तई इज्जत हमार गाँव में का सारे दारू सारू ले। कौन दारू है बच्ची? देखी, पावर है ना? पी एक बात पावर आ जाए। थोड़ा सा हमको दे दे। चला, ठीक बा, आ जा पीछे। ठीक है, हम समझाए ना लिया जाओ। समझाए, हम समझाए दे। कटबो करब। थोड़ा से। पीछे आ जा। हाँ, अरे हाँ। चल, आगे, आगे चला। हाँ, आगे, आगे। वाला है बाबू? हाँ, देखे, ऐसा लगा जाना, तुरंत देखे सारे एकदम पागल वाले का है, हाँ? हम तो, हम अपने बेटा को बियाह में ऐसे ना। हाँ, हम खूब नाचब एकदम, झमाझम नाचब। अच्छा। हम हूँ नाचब भाई। हाँ, तो हाँ, हमारे हाँ, चुप, चुप। हम बड़ा है। चुप रहो। अरे, तो देखा पीछे कटहर बाटे, मारब एक। उनमें से कौन हमार वाला आई? लगत है गुलाब का सेट वाला आई क्या? अरे, पहुँचबे। हे बाबू। हाँ? ए, how, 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 लड़की के लगत बाटे। हाँ, देखा वही आई का? हाँ, जवन झोपड़ी। नहीं, फट नहीं। हाँ। बिल्डिंग। जवन बिल्डिंग ये देखा दो। हमार ससुरारी बिल्डिंग पड़ा था। हाँ, वही बिल्डिंग हवे, तीन गटर के बिल्डिंग बनवा ओकरे पिछवा घर बाटे। हाँ। हाँ, हाउ लड़की ये देखा कब से लगा हम नहीं लगा तो एक बार। नहीं देखा बता रे। मजा आई, चला चल जाई। हाँ, चल देना। हमार पहले माल है। हाँ। का बोलेन? वो कहत बाटे पहले हम यहाँ आ चुके हैं। हाँ, लकर हो कब से? चला त वहाँ बोला ही तब जावे। अब जाते ही घरे में। चला, हाँ, चला। अरे बाबू, खटिया उटिया बिछावा सन। बेइज्जती करेबे का? सोफा लगवाए दे। सोफा लगवाए। आराम, आराम चला। ऐसे चल, ऐसे चला ताकि के समझ ना पावे। हाँ। आराम, आराम, एकदम आराम से। पागल हो गया क्या? ए बाबू, ए देखा। ए बाबू, बैठे, बैठे। अरे उठ रे, आ गया ना, आ गया। भैया। ए, बाबू। हमारा, हमारा। अरे सब बढ़िया बा, अपन बतावा। हाँ, अपन ठीक बा भैया। आओ बैठे, चला बैठे। हाँ, बैठे, बैठे। अरे भाई, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। बैठे, बैठे। अरे मरी। अरे बच्ची, थोड़ा बैठे। थोड़ा बैठे दे। बैठे, बैठे, बैठे दे। बैठ। ए, बच्चा ना। अरे। यही ले लिए, का बोल, का? ए, अरे ना, बैठ, बैठ, बैठ। यहाँ बेइज्जती करावे आए हैं। बैठ। हमरउ इज्जत होए चाहे। अरे, आए भाई। अरे, हमार लड़कवा है बड़का। ई तोहार बड़का लड़कवा है? हाँ, अरे, हम कही राजू पड़ोसी लिया या चड्ढी गंजी बैठा है। भैया, चलो, बैठा, बैठा। थोड़ा पाछे होई, कहू कादिस बैठ के। हाँ, हाँ। अरे, कुछ कहा मन था। का, हाँ, हम ऐसे बैठा हूँ। नहीं। ए, पानी ले यार, अरे यार, का हो रे? कब मारा जाए राजू? का? ए बाबू, बाबू मारा था। ए बाबू, हाँ। बैठा। बैठ। हाँ। बैठे, बैठे, बैठे बाबू। बैठी जा, वहाँ मारो। ए, ए, बैठो। बैठे, बैठे। और पानी वानी भी लेके जा। हे बाबू, पानी वानी मंगाओ, पियास लाग, खेत बहुत दूर पाई हमसे ना। हाँ, तो आए है तो मंगावत है ना। अरे का? तो हम मार देबे का हम? सही से ना, मार देब, कान बो जो। अरे समधी, पानी वानी मंगाइबे, इज्जत उज्जत ना करे चाहत है। ए बेटिया, पानी वानी लेके आइबो, बुला गया है। आई गई। अरे बाबू, आई गई, आई गई। अरे राम, राम, बहुत गलत होता है। का जनी? आ देखो, कोई कोरम लटकी बा। अरे सारे, छोड़, छोड़ दे। ना, हम ना जाने, हाँ, हम, अरे, अरे बाबा। अरे, राजू, रहे बाबू। हम का करी राजू? हमारो एक तो बात समझ के जाना कि आग लगे कि हम का करी उम्मन? छोड़, ए, ए, छोड़, छोड़, आ देखो, चुम्मा ले तुम शर्म। मारा कौन? मार दे बाबा, हम बिया वो ना करब बाबा। सही, सही। कुर्री मार। ए बाबू, अरे हमारे कराए दे राजू। ए, छोड़, छोड़, छोड़। अरे हम ना, हम ना, तू ही है, तू ही है। हम ना, मैं छोड़ा। अरे बाबू, अरे कहाँ भी आए तो बजाए दिया। अरे राम राम। आई गो? हाँ। अरे बाप रे बाप, चला। अरे राम बाबू देखा, खिलावा था। राम, राम, राम। ए रामा, ए रामा, सब पी गए का? ए बाबू। ई कवन आदत हो रे, ते के उछड़त के चली आ, मेघौन के ना ओकरो ऊपर चढ़ गए। हमारे मेहरारू सब फिक्रे लगे जाए। तोरे लगे जा रहे। तै तो मारे इज्जत नाक कटा दे। का जो है, कौन नाक कटा दे? हे, अब हम कई झापड़ मारब, कनपटा उज्जर हो जाए। ए, रनन कटा। बुद्धि ना बैठे। ई मारी का? लड़का हुआ है कि? लड़का हुआ है? कहाँ जाए बाबू? आवा, आवा, आवा। बाबू, ए, तो चला। जा, जा। ई मारी का रे राजू दीदी से हमार बियाह करावा। अरे, हट। ए, बैठा, बैठा। ए, बाबू, एक मना कर। बैठे बिनु ना मिले का भैया? ए, बाबू, एक मना कर। देखा था मना कर। हमें ना बोला कि लिया बैठा बिना लिया सर, अपना यार, जो है, तू बड़ा भगावा था। अब हाँ, तो हम एक तमाचा खींच के मार देंगे। बैठा ना। ए, ए, दीदी। हमार लड़की है ना, सही। ए, ए। और का हाल बा? ई कैसे ना है यार, पगला तुहार। चला, ए, समधी भाई। हाँ, पानी उनी है। पानी उनी मंगावा। जा, पानी उनी लेके आ। पानी लिया? हाँ, पानी। लिया, पिया बा। जा जिनको लगे, उस बियाह में करे। ए, ए, कवन है राजू पिए? देखा था, का 120 वाला कुल लेके आए। दलित, दलित। हमारे लड़की बा छोटका, यही सबसे छोट हो। ए बाबू। आए रहा तू ही ले अरे यार, देख हम सर्व बड़ा उज्जर डला। बैठ ननका, बैठ। ए बाबू। का हो रे? हमें क्यों पूछत ना यार? पूछा था तो, तो पूछा था तो, ए भाई, ये तो, हमार का तो, यार? तो है के ना पूछे, तू तो जनते है, तुसे, इसे दा है। ए, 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 बुढ़वा, देख हमार जोड़ी बढ़िया लागत बा। बुढ़वा तुम कहो? हाँ। ससुर। ससुर है। पापा का? हाँ। जाते घर से चिकन जाते, जाते, जाते। जा लेके आओ, चल। पापा बड़ा हैंडसम लागत है। अरे यार, दूरी करता है, जब मैं गाँव ए, लड़की। का कहीं। ए, बच्ची। बेटी के दूर उठा। इधर आवा। अरे, मारा भी। तारा जो है। इधर कुर्सी लेके आओ, कुर्सी। तोहरे यहाँ पे सारा कुल होत है। चोर सारे नहीं थे। हमार बियाह ना पड़े थे। ए, बाबू, बाबू, तू इधर बैठ। बाबू, तू इधर बैठ। बैठे, बैठे, यहीं बैठे, तू राजू। ए, इधर बैठ, इधर बैठ। आवा। कह दिए, कह दिए, एकदम बकचोदी कह दिए सारा। बकचोदी। ये समझौता हम देखवाई हमारे ही साल का चला। तोर ना हो तो मारब एक तमाचा ही, हमारे मुंह पिछवाड़ घूम जाना। हे बाबू, हे बाबू, हे बाबू, हे बाबू। कुल देखा, देखा शादी करी। मलवा बड़ी बढ़िया बाटे। का कहत हो ननका तोहार? का भैया? का कहत ननका तोहार? कहत हन लड़की देखे में सही देखात बा, लेकिन हमें ना निक लागत बा। पागल देखाता। हमें बढ़िया बा। बियाह में करे तोका? हम चाहत रहन बच्ची। हाँ। पानी पी ले के बताई। और ठीक है ना? एकदम पानी मंगाओ, पानी मंगाओ। पानी मंगाओ, पानी मंगाओ। पानी आ। पानी आवत, बैठे रहा, आवत। कब तक राजू, पानी, पानी करे यार। आड़े चले, आड़े। हे बाबू। हाँ। गुस्सा जिन लगवा। चखना मंगाया ही, आवत होई। पानी, पानी, पानी। और जल्दी और सब बढ़िया है, रुका रहा। और समधिन कैसे हैं, कहाँ बाटी? समधिन एकदम मस्त है। तू राजू आपन टाँका भिड़ावे लागत है। चुप रहा तू सारे। हमार भिड़ावे है का आपन? आपन ना करता है तो कम से कम समधिन का हाल चाल ले रहा। तो ले रहा, तू ले रहा, हम ले बब्बे। पनिया लेके आओ रे ससुरवा। पता नहीं क्या करे कि क्या नहीं। समधिन घरे जाते हैं करे लागिन। कतौ रहा। अरे। इसको इधर कर, इसको इधर। ए लड़के, ए, हट। अरे आराम से ला राजू, ला, ला। अरे ए भाई, तू वहीं से बतिया, वो आराम से जा। अरे ए सारे, ए। ला, हाँ, चल। पानी ते पीजिए। दो दीदी का कर, देख ले। ए बुढ़ऊ। पी रहा। का हो बच्ची? दीदी पगले है का एकदम? कहाँ होगा वो हरिया भेज दे, एकदम पागल। अरे ए ननका। अरे। ये देखा। अरे सरन, शुक्र मनावा पेड़ा ना लिया रे, नहीं सरन का नाम देखता है, जब बिस्कुटो पे ना टूट पड़े, सारे पेड़वा टूट पड़ते हैं। पेड़ा मंगाया, हाँ? हाँ, मंगाया है ना। ये और राजू फटाक से। का लिया है भैया? पेड़ा मंगाया। भैया, पानी पी चुका, जग गया? हाँ। हाँ, बस। बस, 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 सही। नहीं, नहीं, वो उधर नहीं, पानी आई। अरे, सारा थरिया खाली कर दिया ना पूरा। हे ननका, पकौड़िया मंगाओ बे। हाँ, ए, पकौड़िया मंगाओ। पकौड़िया मंगाओ, पे कहाँ राजू? ए भाई, ये, नहीं, गर्मी टाइम में पेट पिराए लगी, पकौड़ी जिन खा जा। हाँ, बिस्कुट चाहिए। अरे, बिस्कुट खाओ हो। नहीं, हम ना खाओ। हाँ, ना, हाँ, ना, छोड़ दे। ए, थोड़ से, थोड़ से। हम ना खाओ। जा, हम जानम, हमारे सिया जा भाई। हाँ, हाँ, खा। पापा पर गिन लगा। पानी पिए, पानी पिए। पिए। बाबू? का पापा बियाहवे ना करत हैं? कहीं पापा करें, हम करवाई छू। हाँ, हाँ, करे तो हम ही बाटे। ये बता लखत है। का बतियावत है रे तू? थोड़ा, थोड़ा बात, बात, बात। बोला इधर का ए बच्ची, अपने तुझसे बात कर, तुझसे अरे। बात, तुझसे बात कर। पहली बात हमें तोहे सही बताई ने। ए, हमें लड़की ना ठीक बा। उठ रे। हमें पसंद बा। चला। उठ। चला बाबू। हट रहने दे। रुक। पहले दे, जूता पहले दे। अरे फेंक दे रे। कैसे नहीं पसंद बा? एक मिनट ना रुका। चला बड़ा तू। एक मिनट ना रुका, देख। पहली बात, उठ रे। छोड़ पहले, छोड़। हमार मेहरारू है। छोड़। ए, उठ रे। हम ना आ जा, हम बियाह करबे। अरे, एकदम पागल है क्या यार? हम बियाह करबे। हम बियाह करबे। एकदम वहाँ पगला है, देख कान पटा पीछे। तोहार दीदी हम बियाह कर, तुमसे बियाह करबू हो? हाँ। हाँ, ठीक है। हाँ, तो छोड़ ना, सारे तेरे बियाह आदमी करे ना रे। उठ रे, भाई। रन भाव, भाव, भैया, भाई, एक मिनट हटा। यहाँ आ। पहली बात, समधी भाई। समधी। ए, समधी। हाँ भाई। अरे, कहाँ? तोहे सही बताई ना, हमें लड़की तोहर तन क्यों ना? हमें जमाता। का भाई, हमें लड़की वो? हमें जमाता। हमें ई ना जमात बा। पहली बार का 400 ना ठीक है साथ में। हमें जमात बा। 400 में का कमी? सरवा छिनराई के तो बाटे। हाँ, ये तो अब हमार 400 हाँ, तोहार दीदियन छिनराई ना करे भाई। ए, लड़के। पहली बात। हे बाबू, हे जौन बात चला मारिए यार। अरे, तू पागल हो गया का एकदम? कहा ई सरवा तू उपद्रव मचाए धर दिया। उपद्रव ना है। पहली बात तोहरे ई देखा, इहाँ से पूरा, इहाँ तक पूरा कपड़वा ही नहीं रहा तोहरे की है। अरे, तू अपने लड़की देखा था, ई पहले बता, चुप। समधी है, समधी नहीं रहा, हमसे डरुआ है जिन। और इहाँ कंधा पर के एकर कपड़े कटवा के निकलवा दे है तू। हाँ। और फिर एहर एक पट्टी लगवा है, ई पट्टी हवई। अरे हाथ नहीं लगावा, हाथ नहीं लगावा, दूर। अरे, ई है कलयुग है, पर अपने लड़के को देखा, चड्डी गंजी लिया के आई है। चड्डी गंजी लिया है। अरे यार, तोहार हे लड़के सरवा उपद्रव मचाए के धइ दिए बा। बैठा राजू, बैठा। हट रहने दे। ए, चुप रह, अबे, अबे देख, हुआरी होता है। जहाँ जाता है, तो बोले कि जहाँ जाता है। हरदम, हरदम नशे में रहते हैं। हाँ, हरदम हाँ, पियत रहते हैं। हम बराते ना लिए क्या लेकिन यार, पहले बस शादी ये जो हो जा रहे। होए कैसे नहीं? ना होए। हाँ, हाँ, हमें पसंद है उन्हें। हमें पसंद ना। अरे, हैंडसम ना, सरवा ज्यादा बेवड़ा है भाई। बेवड़ा है, हाँ, बेवड़ा है। क्या बेवड़ा कैसे? अगर तो है ना, अगर बेवड़ा न होते ना, हम बियाह करा देते उसे। और क्या रे? अरे, एक तो सरवा दलिद्दर लागत आधा। एकदम पागल लागत है। बाऊ में पागल कहते हैं। ए, ए, हाँ, हाँ, ऐसा नहीं है, हम हाथ जोड़े थे ने, बाऊ, इसी से हाथ जोड़ ले। हाँ। जा अपने घरे। हम खुद ही कहे हाथ जोड़ ले है, तो से सबसे पहले जाना कि नहीं? इनका दूरी बैठे थे, कितने दिन हाथ है? हट, हट, हट। अरे, तू ये लिया क्या है हमके? तोर बहुत मन कहत ना, तोर मन कहत ना, तुम्हारी जूता ही कहीं मारब, बिहान के कौनो बात होए। हमार बिहान हो, जान हम रड़ुओ मर गया बा। रड़ुओ ना मरे दे तो कहे, अब तो लिया बात देखो जी। हमार सब कोई ना, हमरे लड़की के पसंद बा, हमें ना पसंद बा, लेकिन त ई बता, हाँ। एका लिया चलबे। हाँ। एका पूरा कपड़ा देबे कि ऐसे तहूँ देबे? हाँ, हम ऐसा देबे इनका कपड़ा। ऐसे ही देबे? हाँ, ऐसे ही देबे। खड़े खड़े देब तुरंत ही। हट, तुमने, तुमने, तुमने। कपड़ा, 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 फुल कपड़ा देबे हम, हाँ। तो भले साड़ी दे, साड़ी, साड़ी। हम बियाह करे खातिर कुछ भी कर के। तो हाँ, ठीक बा बेटी, ये। हाँ। हाँ, पूछ लिया हो। फिलहाल हमें तो तू जमत ना रहू, हाँ। तब हम जबरदस्ती बेटवा को वजह माना है। ए राजू। हमरे घरे चलबू, ई कंधा पर कपड़ा हम तोहार लगवा देब। मेहरारू हमारा है तोहार। ई हथवा है, इसे रख दिया। पट्ठा नहीं ते, न तोर मेहरारू है, न तोर कान पतो। अबे बिटिया हमारा है। हाँ, तो का भत रे? अरे यार, गरमा तान का हाथ में हमारे का हाथ। हमारा रे, चला ना। सरवा पिए हे, बाबू, पापा इनका। हाँ। अरे खुश रह बचवा, खुश रह। अब, अरे अब देखा कितना बढ़िया इज्जत करी हमने। हाँ, हाँ। हाँ, मान जा, मान जा। अरे, अरे, चल। समझी हे, तो बेटवा क्या? हाँ, हाँ, तोरी हाँ। बहिन प्रणाम करो, नमस्ते। माँ प्रणाम करो, माँ, कर, कर, हाँ, प्रणाम। हाँ। तू तनी शांत ही रहता ना। हे बाबू, हाँ, हम चली? नहीं, अबे कहता नहीं, हमारे बेग तो मत। हम सब हैं। हाँ। लड़के जब लड़की के राजी पे कहीं हटाए थे। ला, दोनों जने पी ले जाए, बका दे सब, चिल्लाया जिन। चल, हम सही तो ना, तुम हो गए सारे। दो चार जने बच गिरे हैं। लेकिन एक बात बताई, भले तो बेटे थोड़ा नशा, थोड़ा समझदार बा। समझदार बा। जा गिलास लसन तो हम दोनों जने मान ले। हर बहन। समधी के लड़के ना होता तो वहाँ तो कहीं तमाचा मारे। अरे बेटा, वो हमारा है, दे दी। बाप रे, तो दोनों जने पी जाते। चला, थमा। हे ननका, तोरे बिनु आधा रखे रे। अरे, चला, चला। वो गिलास, वो गिलास। हाँ, हम तू गाड़ी मार ले हो जाए। नहीं, ही मार ले। बस, बस, बस कर, बस कर, भरा गया है। ले, थोड़ा, थोड़ा मार ले। ज्यादा मत दो, हम पलट जा। हाँ, ज्यादा ना। हे, बस ना। हे, बाबू, अब है ना, सो जाते नहीं, आज ज्यादा जिंदे। कड़वा लागत, कड़वा लागत। आराम से लेता कहन राजू। करेजा जो हम गल गल जाए। अब तो सारन हम पियाइन दे है। ए भैया, हाँ? कोनो बात नहीं। ननका के घरे लिया के? घरे कहाँ लिया जाए रे? ये यहीं बा, हटते। अरे, कहाँ गल ये? लगा मार्केट में घुमा। अरे जा, जा, जा। लड़के कलयुग है, चल। हाँ? हाँ, चल, तोरो मन बा का? जा, जा। जाना बाबू। हाँ? ये बतिये पहले करे होता ना, मैं तो दूध पिया के मोह ले चला होई। इनका भी दे दे। अब आप रे? हाँ, ठीक बा। बैठा। हाँ, हाँ, हाय, हाँ। वही लिया, फिर चला। बैठा, अब हम आऊ सब निकलब, जाना है, बहुत विलम्ब होत बा। इधर बैठा, इधर बैठा। बैठे आराम से, बैठे। इधर आवे, हे भैया। बैठे, नहीं, भैया की इधर आवे। बैठे। अरे, आराम से बैठे। समझ के रखिए। बैठे। चल, चल, आई, चल। का करा था हम? पागल हो गया है का? सारे पी ले। तो वही नाते का पिए जिन, पहले कुल हो जाए। नहीं, है पढ़ाई है मुंबई। लेकिन एक बात बताई। ए, धर, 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 का करे पीटत है राजू? एक बात बताई। हाँ, बताओ भैया। तू बहुत नीक है। अरे हाँ, हम बहुत आजू से ना नीक है, बहुत। ए बाबू, हे, इनसे पूछ ला कौन बोलेरो वाला ही है। बोलेरो, हाँ, बोलेरो ना, हमें ओथा दे दे हैं। हे, ओका का बोलत हैं? थार, थार ना, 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 ठेलवा दे, ठेलवा। ए, ठेला? हाँ, ठेलवा ही मांगते हैं यार। एक जीपीए पुरन की कौनो दवा है, सवारी खत्म, राजू हमके सही है। ठेलवा दे दी ना, ठेलवा भरवा दे। सवारी वाला दे दे, हमारे पास। ए, थार नहीं है। मारा बल्लभपुर से जौनपुर, ठेला ले ही। जौनपुर। ए बाबू। चला ठीक बा, हम दिया देबे। ए, दू है एक जीपीए दे दिया अपन पुरन की राजू, मारा बल्लभपुर जौनपुर, बल्लभपुर जौनपुर करा बाबू। ठीक बा, एक ले डायरेक्ट गाड़ी वाड़ी देम न चलाओ कि सार पिए रहा हरदम। ये सारे हे। एक पेटी पहुंचे। यहाँ रे हे पियल लवा। यहाँ, यहाँ। राजू बाबू बतावा। चला निकल चली घरे। नन जान था बस पियाए दे है नशे में। अबे नन समझे ही नहीं। आराम से निकल। गाँव वाले मरी। भागा जिन। एकदम आराम आराम चला, ताकि कहे हाँ जात हैं। हाँ, अच्छा भैया जाना है? अरे, हम सब चलब, समझे? चला, अब चला, तू पी ले है। ए भैया, अगले दाईं फिर होबे ना। अरे साला। हाँ। अगले दाईं फिर होबे ना। हाँ। ठीक, ठीक। ये वीडियो लेके जात है ना। हम कहा थे ना? हाँ। हाँ, जाने थे। कहा थे ना, अब तू पी खाई ले है ज्यादा, अब तू आराम से सोवा। ए बच्ची, हाँ, तू पिए है? अरे ये सरवा इतना बड़ा नीच हवई। समधी ना होता तो हमारे दुइ तमाचा मारी तो हमारे कान बहुत हरियर हो जाए, जाना कि नहीं? आवा चला, के पियाई दी तुम्हें सब। नहीं, अब ना पिया। अच्छा। भाग चल सारे। अब इनका सब, इनका तू आराम करावा, हम जाते हैं। आराम से, आराम से। हाँ, जा, जा। जय राम, आराम से, आराम से। जय राम, जय राम। इधर चल, इधर चल सारे। जूता का छाड़ मार गया। अरे दुई पैक पी के एकदम अपन बिटिया सारे भेज दिए। फिर रजुए, ते अपने दीदी सारे माइक लेके कह दिए होते। अरे बाबू। अरे ननका। पियो सारे, जा कहीं सारे। हाँ। ए, टेंशन जिन ला, गोली चलवाई। जल्दी आवा, सरवा कहाँ लेके भाग का राजू, हम सुबेरे में नशे में होइ गए, ओके नशे में बमक गए, सारे दूध हाथी कर रहे, दूध घोड़ा राजू। अरे, हम सोचे रहे न, भाई, बारात ले चलब, एकदम खूब झूमत झूमत चलब। का राजू, अब लेकिन सरवा वाले भाग गए। देखा, चलो निकल चला, हम सब अरे, याद है, नहीं तो मारा जा बहुत। वाले मार रहे हैं। हमरे घाम लागत, मार गोड़ दर्द करत है। हाँ, तो टेंशन का ले तू? अरे, चला, हम साथी भी है, चलो। कितना खाती तो का हम लिया है, क्या आई है? अच्छा, हमें ऐसे सुकून चाहिए, हमें अरे, हम ऐसे रोज देबे ना। हम रोज तोका ऐसे सुकून देबे, चला। घामे घामे चलती, अब तोका छाए में रखब हम। हाँ।